चैतवा में 4 बजे लगे औंघाई। चैतवा में 4 बजे लगे औंघाई। होत सबेरे सासू जगावई, होत सबेरे सासू जगावई, होत सबेरे सासू जगावई। पियवा ओढ़ावई रजाई, चैतवा में 4 बजे लगे औंघाई। पियवा ओढ़ावई रजाई, चैतवा में 4 बजे लगे औंघाई। चैतवा में 4 बजे लगे औंघाई। लाव दे जौन पैसा पाए हो सिलाई पुराई में, दे हमका हाली सनी, हमरे बड़ी कस के अमल लाग बा। हे जी, अबहीं केउ सिलाई नाई दिहे बाटे ब्लाउज के, कहाँ से आपका पैसा दे देई? अबहीं एको पैसा नाई पाए है। हरामजादी नहीं के, कुतिया कहूँ का, जब्बई देखा तब्बई मशीन लइके खर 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 उआ ना दे रही हैं। इनके और कौनो चीज के ना सहूर बाटे। सारा दिन ही है केवल मशीन, सारा दिन ही है केवल मशीन। ई नाई कि जाए कहूँ ड्यूटी फाटा करे, कुछ रुपया पैसा मिले, त मशीन चलावे सीखे हैं। पैसा हुए तोहरे लगे चाहे ना हुए, हमका दे 1000 रुपया, ना त तोर भद्रा उतार दियब हम। ए जी, का बताई, सब आपन ब्लाउज सिया सिया लइके गए हैं। अबहीं 1 रुपया केउ देबे नाई की, सब उधार के हैं, कहाँ से आपका दे देई पैसा हम? बिट्टी लोगन के फीस फास जमा करे के है, उनके सबके दकाव कापी किताब कुल लिए के है, उन्हों से उनका पैसा ना दे पावत है, आपका कहाँ से देई? जब के पैसा ना दे तब काहे सिलाई करत है? फग हरामजादी नहीं के, जे कहूँ मेहनत मजदूरी कर पैसा कमाए के ला। ए जी, आप जब्बे देखा संझा सुबेरे दुपहरे हमेशा ये दारू पियत रहत है। दारू पियब छोड़ दिए, देखे बच्ची लोगन का पढ़ावे लिखावे के है, शादी बियाह करे के है, घर दुआर बनवावे के है। आप ऐसे करिए तो कैसे घर दुआर चले? हम कितना दिन तक सिलाई कई कई के खर्चा चलाउब घरे के? एका कुल का हम कुछ नाई जानित। तय हमका रोज संझा सुबेरे दुपहरे पैसा देबे, हम जय दाँव मांगब। हमका पिए के ताई पैसा चाही तो चाही। आप काहे नाई जाए कहूँ काम धंधा कौनो हेरी लेते? हाँ, कुछ काम धंधा करिए, कुछ आमदनी होई जाए। आखिर हम अकेले ही कमाए कमाए मर जात हई, और तब न पैसा जुहात बा, न रुपया जुहात बाटे। तो आधा रुपया दे के टुकड़ी दे, एमा का होत है? कहूँ हरदी नाई ना, कहूँ मरचा नाई ना, कहूँ धनिया नाई ना, कहूँ नून नाई ना, रोज कुले तो घटा रहत है। हरामजादी नहीं के, काहे ना अपने बाप महतारी से मांग के लौते, हैं? के ना रहा तू अपने बाप महतारी से ना मांगत, जा नैहरे मांग के लेके आओ। ए जी, हम अपने नैहरे अपने माई बाबू का परेशान करे ना जाबे। हम आज तक कहियो नाई कहेन, तब आज का कहबे? उनके करम रहा अपन बियाह गौन कई देहे। भी नाई कि हम जाए जाए रोज उनसे पैसा कौड़ी मांग मांग लेके आई। उनहु के परिवार है चार ठू, वो उनका खियाइए जियाइए कि हमार परिवार देखिए। ई कुल हम कुछ नाई जानित। तोर जबान ज्यादा ही चलत बा, हम देखत हई। अब एक मुंगरा उठाउब और मात मात करिहा तोर बंग कई दियब, हम बताई देत हई। ज्यादा हमसे टर टर जबान चढ़उबे त। का पैसा लाए के दे, चाहे जहाँ से दे, ना अब बक्सा उक्सा कुल फोड़ डालब हम तोर। आए ना पैसा जी, कहाँ से लाए के देई आपका जब हइये ना आए ना तो? हम कहा थई पैसा दियाबे कि ना दियाबे? कहो भैया, ई का करे जात है? हैं? भौजी के ऊपर हाथ उठावे जात है? तो भौजाई हमार दिनों रात मेहनत मजदूरी कइके सबके पेट पालत बाटे। हमार भौजाई न होत, तोरे देहन हमरे सब मरी वराई गो होइत कहूँ। ना तो भीख टुकड़ा मांग के खाए के पड़ते। ना गहना गुरिया पैसा रुपया रहा, खेत बाड़ी कुल बेच बिकिन डारे दारू के चक्कर में, तबो ना सुधरत है ये। बिगड़ गए, तोहने दोनों बिगड़ गए एकरे साथे। ई बिगाड़ के धई दी तोहने का। बिगड़ नाई गए भैया, घर में भौजाई हमार जितना त्याग तपस्या कइके रहत बा, तहर सही लइके दूसरे मेहरारू के बस के नाई ना। दूसर मेहरारू होत त कब ना घर दुआर छोड़ के चली गई होत है। हमरे सबके मुंह ना देखत। बोला भौजाई हमार अपना नाई खात है, हमरे सोन ताई इंतजाम करे रहत है। कैसे कैसे मेहनत मजदूरी कइके बेचारा हमरे सबका पढ़ावत लिखावत ही है। आ तू जब्बे देखा तब्बे लाठी गोजी लेके जुटा रहत भौजी के ऊपर। अगर भैया मार दिया तो हमसे बुरा के होए ना, बताई दिया था हम। रुकी जा, तोहरे सबके हम कुछ इंतजाम करी थे अब। हाँ, हाँ, जा, जौन करे खोए कर लिहा। हे बिट्टी, तोहरे सब ही ना बोला कर अपने भैया का। जानती हूँ ना बहिनी, दारू गांजा पिया थे, कहूँ कुछ उल्टा सीधा कह देंगे तो हम का करबे करबे। काहे ना बोली भौजी, तो तू ऐसे उनका मार गारी सहबू? सह दहिया बहिनी, और जैसे इतना दिन बीता वैसे एक आध दू चार महीना बहिनी और घुसुकी जाए, तोहरे सबका बहिनी बियाह गौन कैसो कैसो होई जात, चली जा तू अपने घरे दुआरे। हाँ, हमार तो कैसो ना कैसो बहिनी बीतबे करे। ए भौजी, हम तोका भौजाई ना, आपन महतारी से बढ़ के मानी थे अपने महतारी से। ए भौजी, हमरे सब जाते स्कूले, जौन है खा पानी बना के धई देई भौजी, जाए के खाई लिहो। हाँ भौजी, तंची भर आराम कई लिहो, ई नाई कि सारा दिन बैठ के सीबे करा। ठीक है बिट्टी, जा संभाल के जाओ बच्ची। हाँ ठीक है भौजी। इतना मेहनत कई के बहिनी हम सीत पूरी थे, मुला बहिनी, जेके सीत है, ओके 50 रुपया देइए, तो 20 रुपया देइए, तो 40 रुपया देइए। और बहिनी जब बड़ी बड़ी दुकानी पे जाइए तो हुआँ 250, 300, 400, 500 दे दे चुप्पे चली आइए। और हमरो खिया बहिनी जान ला कि 40-50 रुपया दिए में बहिनी मोल तोल करे बैठी जाइए 1 घंटा। ई नाय सोचती सब जनी कि इतना आँख पिरवाए पिरवाए, करिहाए पिरवाए पिरवाए हम कैसे कैसे बहिनी सीत है। हम बेसी नाय मांगी, मुला हमार मजदूरी तो दे दिए के चाही। तो बहिनी दूसरे के दे देइहे, मुला हमका न देइहे। बाप महतारी बहिनी शादी बियाह कई दे, मनसेधू एक मिला बहिनी, वो शराबी कबाबी नहीं करी जा। हमार तो जिंदगी खराब होई गए। सास ससुर रहे बहिनी, उन्हों का रोग दोख होई गए, सब मर वराई गए। बहिनी हो दुई ठी नंद बची रही, उन्हें का कैसे कैसे जियावत खियावत बहिनी बड़ी केहन। उन्हें के पीछे बहिनी आपन लड़का बच्चा हम नाय होएन। हम कहन वो नहीं जान ला कि हमार बिटिया हुए, वो नहीं जान ला हमार बेटवा हुए। जानू, एक ठी मनसेधू बा बहिनी, जौन 100-50 हम धरे रहे थे चुराई लुकाई के, वो मार पीट के बहिनी डरवाई धमकाई के हमका लइके चला जात है, पी ना आवत है बहिनी कुल। संझवा, सुबेरवा, दुपहरवा, तीनों जुनिया बहिनी दरुइया मोही डूबा रहत है। ए बहिनी, जब पी के टुन्न होई के अइहे बहिनी, तब उनका खावे का होश आए, तब जइहे रसोइया में टकटुअरे लगिहे बहिनी। और बहिनी धरे रहा, खा पानी बनाई के उहो कुल खाई जइहे। हम जाने बहिनी कहा था, हमार तो जैसा नरक बा कि काव कहबे करी। मीठी बहिनी भैंस गोरू पाले है। हाँ बहिनी, उन्हों का तंची दूध मूत बेची ले थे सुबेरे संझा कि कुछ रुपया पैसा मिल जाए, बिटियन का बहिनी पढ़ावे लिखावे कामे आए। सोचत हई बहिनी ढंग से पढ़ लिख लिए, जौने हमार दशा ना हुए बहिनी हमरे बच्ची लोगन के। जौन दुख तकलीफ हम बर्दाश्त करत हई, उनके सबका ना बर्दाश्त करे के पड़े। और बाप महतारी बहिनी सिधवा सधवा मनई है, छानबीन करबे नाई के कुछ बहिनी लाई के भाग दे है। जनी बहिनी अगुआ दहियरु के पूत रहे, मारे हमार गटई काट ले है बहिनी। अब बतावा, हमें ये सिए पूरे ना आवत हुअत बहिनी, तो कैसे हमार गुजर बसर होत है यही घरे में है? तो बारी जौन बहिनी रहा एक आध कोहा उहो दई जाके पूत बहिनी बेच बिकिन के पी गए। और ये बहिनी जौन काठी गहना गुरिया बहिनी पाए रहन है नैहरे से, उहो बहिनी बेची के कुल पी गए बहिनी। राम जाने कहा थई बहिनी कि ना हमरे गोड़े में बिछुआ बा, ना गटई मंगलसूत बा, जवन की बहिनी सुहाग के निशानी हुअत है, और ना बहिनी गोड़े में पायल बा। न देबे बहिनी तो मार गरियाई के बहिनी छोरी लई जाए। हमरे तो डर लागत है बहिनी, हमार बिटिया दोनों सयान होई गई, कहूँ निभौर काटा इन्हों के न बहिनी बेच बिकिन डारे। कैसे कैसे बहिनी पढ़ लिख लेती, कौनो बढ़िया ठीक ठाक बहिनी घर दुआर देख के नहीं सोन का हम विदा कर दे छुट्टी पाई। हाँ बहिनी, बिना माई बाप के बिटिया हुए, हम ना सोची तन के सोन का एहसास हुए कि हमरे माई बाप ना है बहिनी, महतारी से ज्यादा बढ़ के मानी थे। ये दुलहिन बहिनी। का हुए अम्मा? आवा बैठा, बस आवा। ये दुलहिन बहिनी, हम आया है तोहरे लगे बड़े काम से। हाँ तंची बहिनी मदद कई दिया तू। जान ला कि बहिनी कुल दुकानी पे पूछ डारेन, केहू के पास बहिनी फुर्सत नाई न। मिनहा कई दे हैं। तो तुहा का मिनहा कई दे हैं अम्मा? ये बहिनी, हमरे बिटिया के देखुआर आवे वाला है बहिनी। ये तो बड़ी अच्छी बात है अम्मा। हाँ बहिनी, तो सोचत हई बढ़िया लहंगा वहंगा पहिराए के बहिनी देखवारी कराई, जौने पसंद होई जाए बहिनी। अब कहा से चार छह जने बहिनी रिजेक्ट कई के चला गए, तो आत्मा बहुत दुखी होई गो बिटिया का हमरे। तो अच्छी बात है अम्मा, लहंगा वहंगा पहिर के देखवारी कराए तो बढ़िया पसंद होई जाए बहिनी। मोटका दुलहिन, तो वही कही बहिनी, यही बैगिया में है लहंगा का कपड़ा बाटे बहिनी, और बढ़िया डिजाइन वाला ब्लाउज बा। खूब बढ़िया के बहिनी फुलरा उलरा लगाए के ब्लाउजवा सी दिहू, और बहिनी लहंगवा सी दिहू। तो दुलहिन, अब पैसा का टेंशन ना लिया, हम देखा 100 रुपया तुमका एडवांस दे दिए है, और लहंगा सी के दे देबू तो 5 रुपया तुमका और दे दिए बहिनी। हमरे बहिनी भौजी, हमरे नंद, हमरे बहिनी बहुत रिश्तेदारिन में सब ब्लाउज कहे थी कि हे दीदी के बढ़िया सिए वाला हुआ तो बताई दिया, तू सियाई लिए ब्लाउजवा। तो हम कहेन बहिनी हमरे गाँव में एक जनी हई और बहुत बढ़िया ब्लाउज बहिनी, जैसा डिजाइन कहा वस डिजाइन सी दिया थी। हाँ, ई तो बहुत अच्छी बात है अम्मा, तू मंगाए ला सबका कपड़ा, हम सबके सी दिया। बहिनी तो वही के मारा तो अब पहले एका सी के दा, तब वही लागे उनके सबका मंगाई ले, तो तुमका लाए के दे दे, दुलहिन कुल सी दियो और तोहरा बढ़िया कमाई हो जाए। ए अम्मा, हम तो सिए से नाई मिनहा करित, मुला सब पैसा दिए में बहुत किच किच करत ही अम्मा, केउ कहिए बिहान देबे, केउ कहिए परसों देबे, और जान ला कि 40-50 रुपया दिए में 6-6 महीना लगाई दिए जात ही। और जनबे करथू गरीब दुखिया होई, हमरे और कौनो इनकम सिनकम बा नाई। ए दुलहिन, ओका हम जानत हई, मुला हमरी तरफ से तो पैसा के ऊ ना होए, कौनो भी प्रकार के कमी। जैसे तू कपड़ा सी के देबू, फटाके से तुका सब पैसा देइहे बहिनी। ठीक है अम्मा, लावा दे, हम सी देबे। ठीक है दुलहिन, ला 100 रुपया धइ ला, हम जाई फिर। चला बहिनी, कम से कम 100 रुपया तो मिली सियाई के पहिले। हिया सब सियाई सियाई पैसा ना देती। अरे बेचारा बिना सियाइन बहिनी 100 रुपया दे दी। अब चला बहिनी, 2-4 दिन के कुछ हमार खर्चा पानी चले। ए दीदी, कपियो खतम होई ग बाटे। अब भौजी से कैसे कहबे करी हम, भौजी के लगे तो पैसे ही नाहीं रहते, जौन रहते भैया मार पीट के ले लेते भौजी से। ए बच्ची, चुपाई मारे रहा, भौजी से कुछ ना कहा कॉपी किताब के बारे में। अब हम दो चार लड़का से बात करे है बहिनी, और जौन है ट्यूशन पढ़ावे चालू कर दे। हाँ, हम ट्यूशन पढ़ाओ तो कुछ रुपया पैसा मिल जाए, फिर भौजी के मदद हो जाए। देखबे करत हूँ, ना घरे में राशन रहे, ना घरे में पानी रहे। कैसे कैसे भौजी हमरे सबके स्कूल के बहिनी इंतजाम करत ही, कॉपी के, किताबे के, कपड़ा के, लत्ता के, कलम किताबी के। भौजी बहुत टेंशन में रहत ही बहिनी। अच्छा ठीक है दीदी, हम ना कहब भौजी से। अरे बिटिया, स्कूल जाती है? हाँ बाबा, हमरे सब स्कूल जात हई। बहुत अच्छा काम करत हऊ बिटिया, अपन मन लगा के तोहरे सबही पढ़ाई करत जा। हाँ, जौने अपने हाथे पैरे पर खड़ी होई जा, अपने भैया भौजी का हाल देखती नहीं हऊ बिटिया। हाँ काका, ओके तो हमरे सबही देखती नहीं है। बहुत भैया भौजाई हम देखेन, लेकिन तोहरे भौजाई के तरे तरे बिटिया, जान ला कि तहार भौजाई, भौजाई नाय बहिनी, महतारी से बढ़ के हुए, महतारी से। हाँ दादा, ओका हमरे सब जानत हई। भौजी हमार बहुत मानत जानत ही हमरे सबका। कब्बो ना एहसास होए देती कि हमरे माई बाप ना है। हाँ बाबा, हमरे सब बहुत मेहनत से पढ़ाई करत हई और बहुत जान ला कि हमरे सबही क्लास में हमेशा फर्स्ट आइत है। नहीं, नहीं, बहुत अच्छा करत हऊ बिटिया, तोहरे सबही बहुत अच्छा। हमें लागत बा बहिनी कि बच्ची लोग हमार खनवा ना खाई। बहिनी, काल हमरे वही बहिनी स्कूलवा में भंडारा रहा है, तो लाई के हम बहिनी सब्जी पूरी खीर ढाक दे रहे हैं। अब बहिनी घर में जब अनाज पानी है ये ना, तो कैसे खाब पानी बनाई? तो हम बिट्टी लोगन ताई ढाक दे रहे हैं कि बच्ची माँ सुबेरे उठ के खाए लेइहैं बहिनी। मुला लागत बा आज फिर भी ना खाए, स्कूल चली गई। कहे रहन कि बिट्टी खनवा ढाके है वही झौलिया के तरह खाए लिहू। मुला बहिनी सोचे होइहैं कि हम खाई ले, तुम्हार भौजी भैया का खइहैं। ये सोच के हमें लागत बा नाय खाई। और हम देखे होइहैं बहिनी कि ना चाउर बा, ना दाल बा, ना पिसान बा, कुछ बटबे नाय की। ये एक मारा बतावा, अब भूखे पेट बहिनी कैसे पढ़ाई लिखाई करिहैं बच्ची हमार? हमरे मारे भूखे लाग बा, अबहीं खनवा देबे नाय की। ए सुमनवा क माई, सुमनवा क माई। ला जी खनवा खाए ला। का देखा बहिनी, एकदम नकिया मले पिए हैं और एक बोतल बहिनी लऊ के सोवा है। हमें लागत बा बहिनी जरूर कुछ ना कुछ बेचे बाई। अरे, इतनी देर में खाब लइके आई जात है, हैं? कब बने से हमरे मारे भूख के रहाइस नाई ना। अरे जी, हम तंची काम करत रहन हैं। हाँ, हाँ, तहार काम हम जानत हई। बस, अब एक काम बा, मशीन उठी उठाई देई बेची और पी लेई दारू। नहीं जी, हमार मशीनिया न बेचिए ना, हम कैसे काम करबे? खा प्यार कर, ई का हुए? का बनल? पूरी सब्जी खीर? अच्छा, अरे हमका देख ताई तोरे पैसा ना रहत, तो पूरी सब्जी खीर कहाँ से आहे? हैं? एकरी ताई तोरे पैसा कहाँ से आहे? तो पैसा यही खाइन में फूंक देत बाटे। अब्बे मांगे लागत तो 100 रुपया करे ना नहीं करे। हे जी, हम अपना नाय बने रहे पूरी सब्जी खीर, ये तो हम भंडारा में से लाए रहे ने। का कहत है? भंडारा में से? हमका तो बासी खाब खियावत है, हरामजादी नहीं के। का करी, जब घर में कुछ है ये नाय न तो, वो तो काल लाग ढाके रहे ने। बिट्टी लोगन ताई, बिट्टी लोग खाबे नाय की है, तो हम कहें तो का दे दे। ये अपन बासी खाना, हम ना खाबे का? हम ताई जब ताजा खाना बने के लेके आओ हाली सही। जब चाउर वाउर नाय न रुआ, आटा वाटा नाय न, तो कहाँ से हम बनाई खाना? हम कुल कुछ ना जाए, हमका खाब बने के लाओ तो मतलब लाओ। हमार तो बहिनी यस किस्मत खराब बा कि का करबे करी। हाँ, जात है, ले ले का अपन। अपना ना खाएन बहिनी, कि इनका दे दिए, खाए लेना, अब करकच कह रही है। इनके रुआब देख जैसे लागत बा लायक कम, हर महीना बहिनी देत है हमका 30-40 हजार। करम हमरा फूट पिया मिल गए शराबी, करम हमरा फूट पिया मिल गए शराबी, मिल गए शराबी हो, मिल गए शराबी, मिल गए शराबी हो, मिल गए शराबी। करम लगी आग पिया मिल गए शराबी, करम लगी अरे दुलहिन, बच्चा तुमसे कठू बात करे आए रहन है। हाँ, बोला काका, ब्लाउज व्लाउज सिए का है काकी का का? बहुत बढ़िया ब्लाउज सी थे काका, जवन डिजाइन कहा उ डिजाइन सी देई थे और सबसे कम पैसो लेई थे। अरे नाही दुलहिन, ब्लाउज व्लाउज ना सियावे का है, तोहरे फते का बात करे आ रहन दुलहिन। हमरे फते का बात? कवन बात है काका, बतावा। ए दुलहिन, हमरे एक जने रिश्तेदार हैं, तो उनके दू ठू बेटवा हैं जोड़ुए, तो उनका खूब बढ़िया पढ़ी लिखी और जौन है सुंदर और कामकाजी लड़की चाही, और उनका जौन है गाँव का लड़की चाही, और वह सबही रहत है शहर मा। बच्चा बहुत बड़ मनई है, बहुत बड़ मनई, और कौनो चीज के उनके थुअरी नाय ना, और उनके दोनों बेटवे हैं, उनहू सबन इंजीनियर हुए बहिनी। हाँ बाबा, लेकिन जनते है हम गरीब दुखिया मनई है, पैसा रुपया उतना बा ना तो हम कहाँ से दान दहेज दे पाउब? अरे जा बउरही, उनका दान दहेज नाय चाही बच्चा, उनका सब बस बढ़िया सुंदर लड़की चाही। हे बाबा, नंदिया तो हमार बड़ी सुंदर है बाबा, जनबे करत है कि नंदी ना है, उनका हम अपने बिटिया समान मानी थे, बिटिया समान। हाँ, तो उहे बच्चा, तो हमका तोहरे जान ला कि बिटिये पसंद आई हैं, तो हम कहेन पहिले तुहिन से बात करी। ये सुखे घरे तोहर बिटिये चली जइहें बहिनी, और जान ला कि कौनो दुख तकलीफ उनका पूरी जिंदगी होए ना। ए बाबा, तो ठीक है, अपन जौन है कह रहा है कि देख सुन लिया, पसंद ही पसंद कइ लिया अपन, वही लागे तब बियाह गोना अपन कइ दे, जनबे करते रुपया पैसा बा ना, कौनो मंदिर उंदिर में ले चल के अपन सेनुर दान कराई देबे। अरे बच्चा, तू ओकर टेंशन न ला। अरे जयमाल वयमाल कुल हम कराई देबे, हम इतना गा गुजरा ना है, गरीबे दुखिया के हम कितना मदद करी थे, तो भला अपने गाँव के लड़कन बच्चन के मदद करब? तो दुलहिन आज अपने बिटियन से पूछ लिहो। ए बाबा, बिटियन से का पूछे के बाटे? जौन हम तय फटाक कह दे, बिटिया हमार मिनहा ना करी है। मैं उतना भरोसा बा अपने बिटियन पे, अपने संस्कार पे। ठीक है बच्चा, अपन इंतजाम चालू करा, हम चली। का भा भौजी? सुना हे बिट्टी, ई बतावा कि तोहरे सबहिन का हमरे ऊपर भरोसा बा? कैसन बात करत हो भौजी? का भई, केउ कुछ कहिस का? ई बिट्टी, आज एक ठी हमका खुशखबरी सुनान है, तो हम कहेन तोहरे सबसे पूछ ले कि भौजी भरोसा बा कि नहीं। भौजी, हमें अपने आप पे उतना भरोसा ना है ना जितना आपके ऊपर बा भौजी। बिट्टी हो, सुना, एक ठी बहुत बढ़िया रिश्ता आए बाटे, तो हम सोचत है कि लगे हाथ तोहरे सबके बियाह गौन कइ देई बहिनी, और जात जाए अपने घरे सबही। ऐसे कैसे भौजी? हमें सब चली जाबे आपका छोड़ का, हमें सब कहूँ न जाब भाभी, हमें सब बियाह गौन न करब भौजी। ए बिट्टी, अब भौजी के मोह माया छोड़ा, अब जाए अपन घर दुआर सवाचा, तोहरे सब बहिनी अब बड़ी होइ गए हो, अब जितना हमरे बूत रहा पढ़ाई लिखाई दिहन, अब बहिनी हो, तोहार बूढ़ा बुढ़ऊ तुहका पढ़इहैं, हम कुल बातचीत कई लिहे है, जितना पढ़े चाहबू उतना पढ़इहैं, और जौन करे चाहबू ड्यूटी पानी बहिनी तौन लगवाई देइहैं। और लड़के बहुत सही हैं बहिनी, और तोहरे सबका हम फोटो मंगाए के देखाई देब मोबाइल पे है। सोचत हई बहिनी कि बियाह गौन कइ लिया जा, और बहिनी तोहरे सबका विदा कइ दिया, वही हम जियत जागत हई। जनबे कर तू बच्चा, जिंदगी कौनो ठिकान बा ना। अपने भैया का हाल देखती नहीं हो। नहीं भौजी, हमरे सबही तोहका छोड़ के कब्बो न जाब भौजी, कब्बो न जाबे। नहीं बेटी, ऐसा नहीं कहे के चाही। ठीक है भौजी, जब तोहार इतने मन बा तो जौन मर्जी तौन करत भौजी, लेकिन ई बतावा, शादी बियाह करे में इतना खर्चा लागत है भौजी, कहाँ से भौजी कर लउबू कुल? ओके, टेंशन तू ना ले बच्ची, हम तोहरे सबके कपड़ा लत्ता के इंतजाम कर लेबे, और जौन है टेंट वेंट कुल लाग जाए, कुल बढ़िया बम्पर बियाह होए तोहरे सबके। ठीक है भौजी। बोला हे भौजी, हमें सोन के बियाह गौने ताई तुका कर्जा कुआ में लिए के जरूरत ना है जी भौजी, और ना अपन घर दुआर बेचू, और कुछ तो बा ना तोहरे लगे, ये घर एक ठी बचा बा ले दई के, ओका बेचू बेचू ना भौजी, चाहे हमें सबके बियाह गौन हुए चाहे ना हुए। अरे नाही बउरही, घर दुआर नाही बेचे जात है। ठीक है भौजी। ला बहिनी, लहंगा तैयार कर दे अपने बिटियन का। हाँ बहिनी, अब जान ला कुल तैयारी होई गई धीरे धीरे। कैसे कैसे? हे बहिनी, पैसा रुपया ना जुटाए जुहाए पाए रहन है। अपने बहिन से बहिनी हम 5000 रुपया उधार लेहन है, तब जाए के बहिनी हम लहंगा का कपड़ा खरीद के लेके आए हैं। अपने बिटियन ताई बहिनी लहंगा तैयार करेन है। लाओ ये पैसा दे, हमका पिए के मन कहत बा। तू फिर आई गया? तोका मिनहा करे रहन ना कि हमरा लगे आए, हमरा पैसा रुपया नाई ना। ए, जब पैसा नाई ना तो ई लहंगा लुंगी कहाँ से बनावत है तै? हैं? चाहे जहाँ से बनावत होई, तुझसे कौन मतलब बा? तोरे नाक पूछ बा ना, बोले हमरे बा। अब फिर ये लहंगा ले जाके बेच ले, आज का इंतजाम तो हो जाए। अब फिर चले जाए यहाँ से। अगर तू हाथ छुआई दिया लहंगा का, तो तार हाथ है आज तूरा बताई दिया था हम। हम भुलाई जाब कि तू हमारा मनसेधू है। देखा, सुबह से हम लहंगा बनावत है अपने बिटियन ताई, तो का दहिजरा के पूते आ है बेचे। तो हमका मरबे? आहा, मारब ना, तहार हाथ गोड़ तोड़ के तुका दिया बैठाए, तब देखा कैसे पीबा तू। रुकी जा, रुकी जा, जाई डंडा लेके आई, तब तहार बताई। ए भौजी, हम तोका छोड़ के ना जाबे। ये बच्ची, हम जब तोरे सबका मोहाबे ना, तो हम चली आउब तोरे सबसे मिले। तोरे सब परेशान ना हो, रोवे के ना चाही बिटिया। आज सुबह से एक दिन है, रोवा ना, तोरे सब ही हंसी खुशी से जाबू, तो हमहू खुशी होए। ए भैया, हमरे बिटियन से कौनो भूल चूक गलती होइ जाए, तो भैया मारा गाँव ना भैया, तंची समझाए बुझाए दिया। ये सब जनते हैं, बहुत गरीबी में पली हैं भैया, कुछ ज्यादा सीखे पढ़े ना हैं। मुला भैया, हम आपन संस्कार देहे हैं अपने बिटियन का। इनके संग के जौन समझ न आए भैया, तंची अपने माई बाप से भैया, तंची मिनती मनुहार कइ लिहा कि जौन है डटिहैं बोलिहैं ना बच्चन का हमरे। अरे भाभी, आप परेशान ना हुए, इनके सबहिन का कौनो तकलीफ ना होए पाए हमरे घरे। एकदम बिटिया की नाई रहिहैं, बिटिया की नाई। हाँ भैया, बहुत लाड प्यार से पाले है अपने बिटियन का हम। जान ला कि करेजा का टुकड़ा निकाल के देत है भैया। हे बिटिया, जवन चीज ना आए अपने सासू अम्मा से पूछ लिहू, अपने इनके सबसे मालिक लोगन से पूछ ताछ ले जाऊ बच्चा, अपने मन से कौनो काम ना किहू ससुरारी में है। नहीं भौजी, हम ना जाब तोका छोड़ के भौजी। जा बहिनी, अपने ससुराल जात जा, सब खुशी मनाए रहत जा, तोहरा सबके खुशी देख के तोहार भौजी खुश रहिहैं बच्ची। जनती हो तोहरे गरीब भौजी के पास कुछ नाई ना, तोहरे सबन दुई जनी अनमोल रतन रहू हमरे लगे। हे भौजी, हम कैसे रहब तोरे बिना? ये बच्ची, का करी, हमहू तो ना रह पाउब। मुला अब जिया के समझावे बुझावे तो परबे करे। अब केतना दिन तक भौजी के लगे रहत जाबू तोहरे सबही? अब जा, बढ़िया बढ़िया तोहरे सबके घर दुआर मिल गए बहिनी, अपने घरे राज रजत जा। अब छोड़ा भौजी का मोह माया। नहीं भौजी, अब तोहार मोह माया हमरे सबसे कौनो जिंदगी में न खत्म होए भौजी हो। तो हम जानत हई बेटी कब्बो न खत्म होए, मुला जब याद आए हमार ना, तब फोन फाटा कई लिहू बच्ची, हमहू बतलाई लेब तोहरे सबसे, रोज हाल चाल लेबे तोहरे सबहिन के। और कोनो दुख तकलीफ होए तो बताऊ हमसे, जत्था लायक तोहरे भौजी रहिहैं, ओका कहिहैं बहिनी। तो भाभी, आप परेशान न हुए, हमरे सबके रहत काहे दुख तकलीफ होए के पाए। अरे कौनो दुख तकलीफ न होए, अपन जौन मन कहे अपन बनइहैं, जौन मन कहे तौन खइहैं, जहाँ मन कहे अपन टहरिहैं घूमिहैं। हमरे घरे कौनो चीज के कमी नाइन भौजी। हाँ भाभी, हमरे सबका बस अच्छी लड़की चाहत रहा, संस्कार वाली, गांव देहात के। हाँ भैया, अब गाँव देहात के हमारे बिटी होबे करे, शहर के मुँहे नाई देखे हैं कहियो। ना भैया, पढ़ाई लिखाई है अपने बिट्टी लोगन का, हम जितना पढ़ाई लिखाई पाए हैं। ए भौजी, अगर तोहरी नाई सबके भौजी होई जाए ना, तो कहियो कहू बिटियन के नैहर के कमी खलबे न करे भौजी। हाँ बहिनी, उ तो जनते है, मुला ना सब भौजिन हमरी के सहे पइहैं और ना सब नंदिये हमरी के सहे पइहैं बहिनी। जेकर नंद नीक रहा थी, ओकर भौजाई नाई नीक मिलती, और जेकर भौजाई नीक रहा थी, ओकर नंद नाई नीक मिलती। तो मोटका दुलहिन, तो दुनिया का रीत हुए, कुछ ना कुछ गड़बड़ी तो रहबे करत है। मुला तोहरे नंद भौजाई के प्रेम देख के जान ला कि हमार सीना गदगद होई गे बहिनी। का करी अम्मा, अब नहीं सब चाहे हमार नंदी हुए, चाहे हमार गेदहरा हुए, अब जौन कुछ है नहीं सब है हमार। ए भौजी, कौनो दुख तकलीफ होए तो हमरे सबसे तुरंते बताऊ भौजी, और भैया का डराऊ ना मारे गरियावे का। अगर भैया अब तुम्हें कुछ कहिहैं तो फौरन हमरे सबसे बताऊ भौजी, हमरे सब आउब तुमका लिया ले चलो अपने लगे, अपने भौजी का हमरे से हाल में न छोड़ब। अरे बेटी, तू परेशान ना हो, तोहार भैया कुछ ना कहिहैं। तोरे सब अपन खुशी मनाए जात जा और निर्धन रही के रहत जा अपने घरे दुआरे।